सवाल जवाब दो, 20,000 पाओ। चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 इनाम जीतो। एहमे 30 बोरा सिरमेंट लिखवाए हैं बाबू दुकानी से, आ घरे 20 बोरा सिरमेंट आई है, 10 बोरा सिरमेंट कहाँ गवा? दाल में कुछ काला है जरूर। 10 बोरा सिरमेंट गवा त गवा कहाँ? हाँ, ए! तो हेरावे क्या हो जाए? सुनत आ हो? का हो? हियाँ आवा, जल्दी हियाँ आवा तो। तो का बा भैया? आवा त बताई। हियाँ आवा, जल्दी आवा। का भा? बतावा, दीवाल जोड़वावे खातिर हाँ। बाबू हुआं से बताए हैं, लइ आई हैं 30 बोरा सिरमेंट। हाँ। आ हियाँ कले फोन लगा के बतावत हैं 20 बोरा लइके आई है सिरमेंट। हाँ। ऐसे बेईमानी करे के चाही केहू के साथे? तोसी का मतलब, बाबू हमार का करत हैं, का लावत हैं, उनके मूड़े माथे सब बात नहीं करी। मूड़े माथे ऐसे बेईमानी ना करे के चाही केहू के साथे। ऐसे बेईमानी करे खुशी रही? दूध के धोई है ना? हम दूध के धोई यही, केहू के साथे ऐसे ना छल कपट ना करे, समझा? अरे बाबू ज्यादा कुछ कहे नहीं, एक तमाचा मार। उनका कह दे, साफ साफ बता ना, हम फोन लगा के बताई देबे। इतना बेईमानी करे ना। पूछ ले, ठीक बा? लिखा बाटे, हाँ, चला। वो कैसे हिसाब करा, कैसे ना आया, हमसे पंचायत करें, भग। बता, लड़कियन सारे इतना ऐबी यहाँ के गिट्टी बहाय देत हैं, बटोरता। बाबू। का भैया? एक बात बतावा तू। हाँ। गिट्टी लड़कियन आया, खेल खेल सब चला जात हैं छीट के। हाँ। एक गिट्टी 1 रुपया का है। सोचा, हाँ। अब हम बुढ़ाई जा गिट्टी ये बटोरत रही, आय? देखा बाबू, ई सब तू तोका ध्यान बूढ़ पुरनिया माने ये सब तुहें से होए। आय? देखभाल कर लेबा। अच्छा ही बताओ बाबू। हाँ। बेईमान त हम बहुत देखे, लेकिन तोहरे के न्याय बेईमान ना देखे। करे, ते अपने बाप पे शंका करता है, आय? हम तोका बेईमान नजर आवत है। जवन बात सही है बाबू, ओका बतावत ही हम। अरे कवन बेईमानी केकरे साथे हम करे? अरे यार, ई बतावा। हाँ? तू गया हा सीमेंट लावे। हाँ? हुआं से कई बोरी सीमेंट लाया है? 30 बोरी। 30 बोरी? हाँ। और दुकानदार के बताया कितना है तू? 30 बोरी। 20 बोरी बताया है राजू। अरे, 30 बोरी बताए हैं। 20 बोरी बताया। कैसे? दुकानदार हमसे कहत रहा ना। अरे, हो ही नहीं सकत। और का? काऊ कहत रहा? कहत रहा कि तो बाबू 30 बोरी सीमेंट लेके हमका बताओ था 20 बोरी। हमारे बेईमानी को इतना शंका थोड़ी ना यार बाबू, देखा, ये अच्छी बात ना होई। गांव के सबसे अमीर आदमी, सबसे धनाइत आदमी, सबसे शरीफ आदमी हम है। देखा, वो ठीक है, जवन आ, लेकिन बेईमानी के कुछ होए ना। बतावा। जानता बाबू, एस बेईमानी अच्छी बात ना होए। दुकानदार खुद कहत रहा हमसे, वो गलत ना बोले। हाँ। हाँ। वो कहाँ से तोका मिल गया? रास्ता में आवत रहे, मिल गया हमसे, हमको बुलाया खुद ही वो। हाँ। हाँ। का कहत रहा? कहते बाबू 30 बोरी सीमेंट ले गया। हाँ। वो बतावत हमसे 20 बोरी सीमेंट ले गया है। और उनका ना जनाता है कई बोरी दे है? 30 बोरी तोका देहे बा ना। एक बात बतावा। हाँ बाबू। अगर आज तू कमात धमात होता तो काहे हम मनई साथे ठगी करी? जब दुनिया हमरे साथे ठगी कई सकत है तो का हम मनई साथे ना ठग करी सा? के तोसी ठगी कैले है? ए ले, जोखई के बाबू राम खेलावन, हाँ। हमका बहलाए फुसला के 2 बिस्सा जमीन लिखाए लेहन आज। सोचा, रोडे किनारे रहा, तो उतना बड़ा हमसे ठगी कई लेहन, तो हम केहू के साथे ठगी नहीं कर अरे बाबू, मगर तोरे साथे केहू ठग करे बाटे, हाँ। तू एक काम करबे? हाँ। ये गलत बात है यार। आजकल जुग जुगमाना इतना खराब है कि भैया, जे जैसे जमाना चला, वैसे चला। अपने दिमाग में सोचा कि हम जब दूसरे के जमीनी में ना हगित, अपने जमीनी में हगित है, हमसे कंजूस मनई, बेईमान मनई के हो सकत है? हाँ, सही कहा। हाँ? सही है कि नहीं? सही बात है। तो हम आज तक बतावा, अगर केहू खेते में हगे होई तो अपने खेत छोड़ के सोचा। तो सही बात है, सही बात है। आज जानता है, ये सब केकरे वजह से बनता है? हमारे वजह से, समझे? हाँ। आज हम दूसरे खेते में हगत होई तो ना बनत, अपने खेते में हगत है, यहाँ भी देव बन जाता है। अरे यार, हम तोसी का बात करते, तू का बात करता है? हाँ, बतावा। हाँ? सीमेंटो वाली बतिया हम फोन लगावत हो, कहले कि मैं फोन हाँ, लगावा। हाँ, फोन लगावा, करते, खुदे बताए हो। हाँ, हाँ। बतिया ले ला। ले, ले बात करावा। इस करबत चौरा बुराई हो जा, आवा जात रहा बोले हो। खुदे सार चोर है, रेता भरे काव दिखाए काव। हेलो, हाँ भैया, ला सेठ बतिया ले बाबू से हमरे, ला। हाँ सेठ, जय राम। झुल्लुर बोलत है। हाँ, हाँ, हाँ। अरे सेठ, तू 20 बोरिया सिरमिंट भेजे है हमरे खिया। जानता है, उ तोहार लेबर लादे में और गिनती करे में भुलाई गई। 20 बोरिया हमरे खिया सिरमिंट गिरा है सेठ। नाही, हाँ सेठ, माना बात हमार। अब बतावा, दुई देवाल जुड़ी है, अब दुई देवाल अगर मतलब 30 बोरिया सिरमिंट लग जाए, आए? उ अपने मनई पता करा, मनई तोहार गिनती करे में भूल गया है, मनई तोहार पढ़ा लिखा ना होइए, तो 20 बोरिया सिरमिंट हमरे दुआरे खपा है। आवा हम यार सेठ तोका 20 बोरिया सिरमिंट देखाइ देई, बोरिया धरे है 20 ठी यार। हाँ? और का? हाँ हो? और का? अरे यार बाबू, तू का करत हाँ, ठीक। ओकर मनई से पता करा अपने। बिना मतलब मैं कहत है। का कहत होइ सकत है मनई से भूल चूल होइ गया होए। अब देख ले, ई एक हमार पतोहुआ कि हमार भौजाई है। मुँह खोल के हमरे सामने आवत है। आ देख ले। तोरे सहूर ना रचो रे। बाबू सामने से चलिया खोल चली आई है, मुँह खोल के बढ़िया से। संस्कार सिखावत है इनका। हाँ, तो ऐसे ऐसे बोले या खोल खाल के बढ़िया से, हाँ? अब खुश है? इतना ही इज्जत पानी ढाकत होता ना, 10 बोरा खातिर सीमेंट लाइक आ गया, ठगे यहाँ। अरे आपन आपन सहूर देखा। का वो आपन सहूर देखी? और का? हाँ? अब देखा तो है ही है, हम एक सब छोड़ छाड़ देब, कुछ बनाइए। हाँ। अब बतावा, इनकर बाप का कहे रहा कि हम अउबई चौथिया लइके, सिलाई मशीन लइके अउबई, हाँ? और उ का कहते हैं, झर झर मिक्सर मशीन, मिक्सर मशीन, मिक्सर लइके आए, ओसे बड़ा चूतिया बेईमान के होइ सकत है? फिर हमरे बाबू। आए? हाँ, सही कहता बाबू, सही कहता बाबू, सही कहता है। हमरे बाबू गए। हाँ। तो ताना मारत आए, हम जाते हैं नहाए खाए, और एकर सब गिट्टी जवन है भर के बोरिया में धई दे, गदेला छीटे न पावे। ठीक है बाबू। आए? ठीक है, ठीक है। जा, जा। हम कहा थे, भैया। अपने बाबू को समझा ला, हमरे बाप के चढ़ाई ना, हमरे बाप संस्कार का निकाल दे हम। ज्यादा बोलबे भाई, दो तीन तमाचा मारब रे। समझा ला। हाँ, हमरे बाप के कैसे होत बोले वाली बताओ? काहे ना बोली? हाँ, काहे बोलबे? साथे कहीं बोलब ना का? उनका मर्जी जोन करे तो करी हो। हाँ, तब ससुर की नाती हमका बेईमान ठड़ियावत है। अरे जेकर हम न खाए ले, उ हमार खाए ले। बतावा, आय? का, इहे ते आ। अब ईटा इतना बचा बा, कहे भैया का कतो लइनियाई देते, आय? तो मन के मौजी यहाँ घूमत टहरत है, अब बाबू बेईमान है, आय? अच्छा, हाय ली रच के, बहुत घाम हुआ है। हाय भैया, अरे मोरे राम हो। पहुँच गए, देखी केउ मिलत है कि नाहीं। चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 पाओ। चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 पाओ। केउ देखात नाहीं ने। चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 पाओ। चार सवाल के वहाँ हो, केउ गेम खेले वाला नाहीं ने हमरे साथे। कई दिन एक कहे हमरे कतो कतो चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 पाओ। चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 इनाम जीतो। अरे बाप रे, चार सवालों गलत जवाब, 20,000 इनाम। अरे, ई कवन आई? तब तो हमार लॉटरी लग जाए। हो देख, कहाँ गवा भाई ये? चार सवालों के झूठ जवाब दो, 20,000 इनाम पाओ। चार सवालों के गलत, हाँ। अरे भाई, का काका? कहाँ जात हा? काका, बस ऐसे निकरा आई। कहा त है? चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 पाओ। करारा इनाम, करारा एकदम। हाँ। चार सवाल गलत जवाब। हाँ। चार सवाल हम आपसे पूछेंगे, आपको झूठ बोल के जवाब देना है। अच्छा। और 20,000 आपका। ओ तेरी की, हम तो फ्रॉड मनई हवे, ये झूठ बोले हमार एक्सपीरियंस हवे। हाँ, ए भैया, हाँ। कहा थे चलते हमरे दुअरवा हुई, हाँ। वही चला। हाँ? जवाब दे लेबे? अरे बिल्कुल हो। 20,000 तोहार, फिर चला। फटाफट हो। अरे अब चला। आज हम करोड़पति बन गए, जान ले। कम से कम 1000 बार सवाल के जवाब झूठ बोला ही नहीं कहा, 1000 बार दे, कम से कम 1 करोड़ जब तक जीते मैं तब तक का जाए न दे। ए भैया। हाँ, तो काका कुर्सी उर्सी मंगाओ। अरे फिर। कुर्सी भैया ना है, हमरे गरीब मनई है, घर देखा था लेंटर पड़ा बा, कहत है, ये बैठ जाते ना है। तो आपको, खटियो बैठे, आपको चार सवालों के गलत जवाब देना है। हाँ। अब 20,000 इनाम आपके। अच्छा। हाँ। हाँ, पूछा। पूछा। लेकिन इसमें एक शर्त है। हाँ। आपको पहले 500, 600 रुपए से रजिस्ट्रेशन कराना होगा। 600 रुपये? हाँ, 600 रुपए लगेगा। आप रजिस्ट्रेशन करवाइए। हाँ। अगर आप सही जवाब दे दिए तो 600 हमारा हो जाएगा। अरे भैया, 600 का, 800 हो। नहीं, 600 बस। जहाँ करोड़पति बने ना, 600 रुपये कवन दिक्कत है, 600 दे। पैसवा देई? हाँ, पैसा, आप जाइए पैसा लेके। अच्छा, अरे पैसा लिए। के ना भैया। हाँ। या, एक, दुई, तीन। ए हो, 600 हमरे लगे हबा हुआ है। ले भैया। 600 रुपये आपका हो गया है। हाँ। अब ये अगर आप सही जवाब दे देंगे तो ये आपका नहीं होगा। हाँ, ये हमारा हो जाए। मतलब गलते जवाब दे हाँ, हर चीज का गलत जवाब देना है आपको। दिक्कत है, गलत, हम तो इसे बेईमान मनई। हाँ, झूठ बोले तो गेम शुरू किया जाए? हाँ, बिल्कुल भैया। एकदम सोच समझ लीजिए, 600 रुपये। सोच के बैठे। अगर आप चार सवाल का गलत जवाब दे दिए तो करारा करारा 20,000 रुपये तुम्हारा। हाँ, वो पूछा हो। तो पहला गेम है। हाँ। पहला, आपके लिए पहला सवाल है। हाँ, पूछा। ये बताइए। हाँ। गाय दूध देती है कि पानी? अरे यार, पागल भया, 15 गाय बन्हवाए रहे। देख ले, झाँक ले रच के, झाँका, झाँका, झाँका। अच्छा, 15 गाय है। हाँ, हाँ। 3 बीघा ऊख बोए है। हाँ। 3 बीघा लगाए है दाल। हाँ। दाल हो, मतलब अरहर बोआए है। अच्छा। अब वो पूरा हम कोइरान करी थे। गाय के? गाय से हो, आपकी गाय दुधवा से। अरे पानी देत भाई। गाय आपकी पानी देती है? हाँ हो। बाप रे, लागत है हम बझाइ गए का कतो। समझे? ये आपने बिल्कुल गलत जवाब दिया है, बहुत अच्छे। आप गेम में बने रहिए, हाँ, आपको दूसरा बना बाटी। हाँ, बस यार। एकदम आप जीते, लगता है आप 20,000 लेके जाएंगे। हाँ। तो? दूसरा प्रश्न आपके लिए रहा ये। हाँ। अब आप बताइए कि ऊँट आप जानते हैं? हाँ। ऊँट के पंख से चलता है कि पैर से? ए, तेरी की, तोका इहौ ना पता बा? हाँ, हाँ। ए, ई छेता हमार देखत है? हाँ, हैं? हाँ। ए पर ऊँटवन ऐसे पंख लगाए, सात आठ रतिया में उड़त की आवत है। अब दाना डाल दे, सब चढ़ के उड़ चला जात हिन यार। और का? बिल्कुल गलत जवाब। तब? आप जीत चुके हैं, लग रहा है अब 20,000 जीतने वाले हैं। हाँ। आज हम चल और पूछबे? हे, 20,000 दे भैया। नहीं, अभी दो सवाल और बाकी है। हाँ, तो ये बताइए, हाँ। गांधी जी के सर में हाँ। पहले बाल था कि गांधी जी टकले थे? ए, तेरी की, गांधी जी के अभी जानता है, उनके रेशम जैसे बार है यार, जानता है? हाँ। गांधी जी हमहूँ साथे पढ़त रहे, एक क्लास में। हाँ। गांधी जी ने इतना बड़ा बड़ा बार रहा, उनका मैडम जी इतना मारे, इतना मारे, हाँ। कहा तैं टकला काहे ना करा लेते? अरे। हाँ? तबो गांधी जी टकला ना कराए। उनका देखा बार जौन रेशम जैसे गांधी जी के बार है। का समझता? और का? बाप रे, तीन सवाल तो गलत जवाब दे दे। सही है कि नहीं? एक सवाल और बचा है, हाँ। उसके बाद ये 20,000 रुपये आपके। अभी नहीं मिलेगा, पहले हमारे सवाल का जवाब दीजिए। तो आप सोच समझ लीजिएगा, हाँ। एक सवाल में आपकी जिंदगी बदल सकती है। तीन सवाल गलत दे दी तो एक सवाल कौन दिक्कत है यार? हाँ, तो सोच समझ लीजिएगा। हाँ। आखिरी सवाल हाँ। में अगर आप गलत जवाब दे दिए, हाँ। तो ये पैसा 20,000 रुपये आपका। अरे पूछा, पूछा, जल्दी पूछा। पूछा जाए? सोच समझ लो एकदम पूरी तरह। सोचे बाटी, पूछा। हाँ। अरे पूछा। अब ये बताइए, हाँ। ये मेरे हाथ में जो है, हाँ। देखेंगे? हाँ। दिखा दे रहे हैं। हाँ। दियली। ई दियली देखत हा ना काका? हाँ, हाँ, हाँ। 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 त अब एका बतावा, आखिरी सवाल 20,000। हाँ। बहुत सोच समझ ले है। हाँ। अब ये बताइए, आपके जेब में 20,000 जाने वाला है, समझ लीजिए। अरे बिल्कुल हो। हाँ, एकदम खुश लागत है एकदम। एकदम की। अब ये बताइए, अगर ये दियली हम ऐसे हाथ से दाब दे, हाँ। ये टूटेगा कि बचेगा? तू बझाइ देत यार, अगर अबहिन कहि दे कि टूट जाए, दबाइ तोड़ दे, अगर ना कही टूटे, तब सरवा दबाइ दे। ई तो गए, हम तो लागत है 20,000 से गए, 6 रुपया जवन दिन हुस गए। बताइए, बताइए, आपका 20,000 आपके लिए इंतजार कर रहा है। बताइए, बताइए, अब इसको हम दाबेंगे, टूटेगा कि बचेगा? ई जवन है, बचेगा। बचेगा। दाबोगे तो बचोगे। बच जाएगा? हाँ, बिल्कुल हो। कंफर्म है? हाँ, बिल्कुल। इसी पे लॉक किया जाए? हाँ, लॉक करा हो। मतलब इसको हम दबा रहे हैं। हाँ। अगर टूट गया तो आपका जवाब सही हो जाएगा। हाँ। और नहीं टूटा तो आपका जवाब गलत हो जाएगा, आपको 20,000 रुपये इनाम मिलेगा। हाँ। तो ये देखिए। हाँ। एकदम ध्यान से देखिए, ऐसे हाँ। ज्यादा चीटिंग नहीं करेंगे आपके साथ। अब इसको हम दाब रहे हैं। हाँ, बिल्कुल। अगर ये बच गया, हाँ। तो 20,000 आपके। हाँ। ये राम रे राम। ये लीजिए। अब मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो। क्या खुशी आपके चेहरे पे, आप 600 रुपये हार चुके हैं। बाप रे बाप। तब गेम समाप्त हुआ। और खेलोगे? का खेली भैया? 600 रुपये और है तो लेके आओ, खेल लो। इतना झूठा मनई, इतना बेईमान मनई जब हम रही, जब तोसी हार गए, तो काव कही? नहीं, और लेके आओ, खेल लो, हम खड़े हैं। नहीं भैया, तो जाए फिर। 600 रुपया गई और हम ना जाए दी। चलो फिर ठीक है, हम आगे देख। चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 इनाम पाओ। चार सवालों के गलत जवाब दो, 20,000 इनाम पाओ। या तो रामखेलौना ठगे रहा दुई बिस्सा जमीन लिखाइ के। इहे या बेटवा हमार कहे कि बाबू शरीफ से जिया, अब इहो ठग के लइ चला गा। अब इहे या का बताई, बहुत ससुर समस्या बा।